का रे कलुआ, काउ माहुर यस खाए बैठा है? दिमाग वैसे खराब है, भुकभुकी ना चढ़ाओ। पता नहीं कहाँ से चले आते हैं ऐसे लोग। का भा बे, फुलगेना आज फिर रिसियाई गई? तहीं कुछ उलट फेर किहे होबे, यही के नाता रिसियाई गए होई। हम फुलगेना का देख के गाना गायन तो हम्मे कहथिन, अवजिया तोहार बहुत अच्छा है, सब्जी बेचा करो, बहुत बिकाई। गजब बेइज्जती किहिस यार। हमहू कहि दिहन कि तोहार मुँहा बगुला के ठोंड़ यस है, मछरी पकड़ा करो, बहुत पकड़ पइबू। बस अपने दाईं रिसियाई गई। अरे तो तू बतिये वैसे करत हो तब रिसियाई नहीं? मने हम केहू के रिसियाए खातिर झूठ काहे बोली? सही बोले वालेन का फंसिए होत है। और दूसरे दिन हम्मे फोन कइके बोलाइन, कहिन चला आओ घर पर, हम अकेले हन। पक्का है कुटवावे खरती बोलाइस होई। हम आपन बात बताइत है, तोहार एक्सपीरियंस नहीं पूछित है। अरे तो हमहू घर भर का बोलाए लइ गेन उनके खिया। हम कहेन अकेले बोर होत होइहैं, सभे रहिहैं तो मन लाग रही। तैं भए बर्बाद। हम सोचे रहेन बड़के बप्पा कि तोहरही घत हमहू पैसा वाला बनबै। अरे तो हमरे घत पैसा वाला बने खरती तोहैं मेहनत करे के परी भइया। अगर मेहनत से पैसा होत है तो गदहा काहे गरीब है? उ तो सबसे ढेर मेहनत करत है। हाँ? अरे गदहा अपने जाति गरीब होत है। सुखवा कुछ दिन पहिले गदहा राखे रहा, ओकर हाल बताइब ना तो हंस हंस गिर परबो। बताओ तो बड़के बप्पा, मूड बहुत ऑफ है। तो सुनो, सुखवा रोजे वह पा कपड़ा लाद के और घाटे पर लइ जाए और वहीं धोवे वोवे, फिर झुरवावे, फिर वहर से वापस आवे। तो रहिया में एक ठो नारा परत रहा, नदी के एक ठो शाखा, जेहमे बहुत कम पानी रहा, वही में से आवा जावा जात रहा हमरे लोग। वैसे सुखो आवे, तो ओकर गदहवा जान के वही पनिया में बैठ जाए कि हमरे ऊपरा बहुत वजन लादे हव। तो ऐसे ऐसे सुखवा थोरे थोर कपड़ा लइ जाए, तब्बो उ बैठ जाए, भीज जाए कुल कपड़ा। तो हमसे बतावे लागे सुखे कि भइया बहुत परेशान हैं, तो हम उन्हें दिमाग दिहन। कवन दिमाग दिहो बड़के बप्पा? हम कहेन इनके पे लादो रुई, और अगर ये मुराही करत होइहैं तो पता चल जाई। तो ये वहू दिन वही पानी में बैठ गए। अब रुई जब भीज गए तो ये लोडवे नहीं थाम पावे, चली नहीं पावे। सही कहो बड़के बप्पा, गदहा तो गदहा। तो वही दिन पता चला कि लोड से नाई, ई मुराही से सार जानबूझ के पनिया में बैठ जात है। लियो, नाव लियो, शैतान हाजिर, बहुत लंबी उमर है एकर ससुरे के। आओ, आओ सुखे काका, बैठो। लंबी उमर तो हइये है सुखे काका के, नाहीं तो जवन मेर इनके चेचिस औ बॉडी है, ये पता नहीं कब के निपट गए होते। तू ही जवन कहे क होए कहो, हम कहब तो गुस्साइ जइहैं। कहियो हमहू बड़के बप्पा एतना रुपया कमाबे, एतना रुपया कमाबे कि फुलगेना देखत रहि जइहैं। हम्मे तो लागत है तब तक ओकरे लड़के पड़के होइ जइहैं, तुहू देखते रहि जाबो। होश में बोलो बड़के बप्पा, कब्बो कब्बो हम तुहें समझ नाहीं पाइत है कि धमकी दियत हो कि इशारा करत हो। हई लेकिन बहुते खतरनाक। एक दिन ओका देख के गाना गायन, दिल चीर के देख तेरा ही नाम होगा। अब उ चाकू लइके दौड़ाए लिहिस, कहिस चीर के देखी का? अच्छा। हम्मे तो चीरो तो खून नाई, उ तो बदियम कहिस कि हम मजाक करत रहन, तब जाके जीव में जीव आवा। हमार तो इहे राय है दोसवा ना, वका छोड़ के दूसर पटाई ले। सही कहत है सुखवा, उ जानलेवा ही। अरे तोहरे सब हलुआ समझे हो, लड़कियाँ ऐसे नाई पटत हिन, उनसे नेतवन घर झूठा वादा करे के परत है। बहुत झूठ बोले के परत है, बहुत किरिया खाए के परत है। बे, हमहू तो बचपन में कसम खायन कि आज के बाद किसी पराई लड़की को बुरी नजर से नहीं देखूंगा और आज के बाद किसी भी लड़की को पराया नहीं समझूंगा। इहे कुल कहते रहेन, बस जैसे मोटकी पिछवा से आई के कुल बतिया सुन लेत ही, ऐसे हमरे बप्पा सुनत रहे। फिर लई गए घरे, बल भर कूटिन। अच्छा, मने हम्मे बल भर कूटिन और तू कहत हो अच्छा? मोहब्बत मा तो इहे कुल होत है। पहिले रहा, अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। और अब है, अगर तुम मिल जाओ, पुरानी छोड़ देंगे हम। तोर बतिया सुन के ना हमार देहिया भर जर जात है। हे भइया, तब्बे तो कहूँ कुछ जरई के बू आवत है। छी, छी, छी। का भय हो? आई गयो निरहू भइया। अरे कलुआ का बियाहवा काहे नाई कराई देते हो? अरे कोशिश किहे रहन तो फुलगेनवा के अम्मा कहत हिन कि कलुआ हम्मे पसंद नाई है। तो हम्मे बियाहो उनसे नाई करे क है, हम्मे फुलगेना से करे क है। हमहू इहे बतिया कहन तो कहत हिन कि ऊ फुलगेनवो का नाई पसंद है। तो हम कहन पसंद तो ऊ हमहू क नाई है, तो का ओका घर से निकार दी? अच्छा, तब्बे तो वही दिना कलुआ भड़का रहा। वका खरती नाई भड़का रहन बड़के बप्पा। फुलगेना रखिया वाले दिना हम्मे राखी बांधे आए रही, वह पा भड़का रहन। अच्छा, एक बात है, लड़कवे लड़कियन का बहन जी कहि दियत हैं, तो वह अतना नाई नाराज होत ही। कहूँ जो लड़किये गलती से लड़कवन का भइया जी कहि दियत हैं, अरे तो भइया लोग भैरव बाबा बन जात हैं, बड़े जोर गुस्सा आत हैं। नाही मने काव चाहत हो सुखे काका, हम राखी बंधवाए ली उनसे, और काल के हमहू मंगलसूत्र लइके आई तो का वो बंधवाए लेती? वाह देखो भौजी आइ गई, भौजी पाए लागी। खुश रहो, खुश रहो, जियो नीके रहो सुखे भइया। अरे भौजी, ऐसइतिया देखाए नाई परतिउ। तो अपने आँखी की इलाज कराओ, वहमा यनके कौन गलती है? अरे हाँ भइया, देखाए नाई परत हिन तब तू अपने आँखी की इलाज कराओ। अरे नाही यार, हमरे कहे का मतलब है यार, घूमे ऊमे नाई अउती। सुखे भइया, ऐसइतिया जानवरवन के बहुत सेवा करित है ना, टाइमिये नाई मिलत है। वनहइन का खवावे पियावे मा बाझ रहित है। लेकिन बनवारी भइया मा तो कउनो बदलाव नाई देखाए परत है। जैसे पहिले वे बाकड़ बिल्ला घत रहे, वैसे अबहियों है। खैंच लात मारब, जमीनिया में धस जाबो। वह हमार बात नाई करत ही, वह चौवा चांगर के बात करत ही सरऊ। अरे, अरे, गलती होइ गे बनवारी भइया। मने ससुरऊ नहीं के हम तुहें बाकड़ बिल्ला नजर आइत है। बाकड़ बिल्ला घत अपना है और हम्मे बतावत है। अरे, अरे, अरे भौजी, ना मारो, ना मारो बनवारी भइया का। आय, मोटकी तो हुआँ खड़ी ही। अच्छा, तो ई सार भागे के जुगाड़ में रहा। तोहरन के पता नहीं कान का बाझ रहत है देवरान जेठान घत। झिनकू क अम्मा, तू नहीं जनतिउ, ऊ ससुरा है अइबहा, 1000 कमीना मरा हुइहैं ना, तब जाए का एकर जन्म भय होई। सही कहो बड़के बप्पा, कमी वही मा है बड़की अम्मा। अरे ऊ है तो बड़के बप्पा का बिगाड़िस है। हमार पूरा घरे बिगाड़ दिहिस, और ते खाली हम्मे बिगाड़े के बात करत है। अरे ऊ बहुते हरामखोर है। हमरे और इनके में झगड़वे न होए, लेकिन चाह पकौड़ी के चक्कर में जवन जवन झूठ बात इन्हें बतावत है, और इनहू यकीन कइ लेत ही। हम यकीन न करी, लेकिन ओकरे बतिया में कुछ कुछ सच्चाई रहत है। यह देखो, देखो, अबहियो ना यकीन है इन्हें। ई वीडियो सिर्फ आप लोग के मनोरंजन खातिर बनावा जात है, एकर वास्तविकता से कउनो संबंध नाई है। और आप लोग अगर वीडियो अच्छा लगा होए तो लाइक जरूर करो। और अगर अभी तक चैनल सब्सक्राइब नाई किहे हो तो गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो। और वीडियो अच्छा लगा होए तो वीडियो शेयर कइ दियो। अब मिला जाई अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें।